एक औरत रही, ओके एको लड़िका बच्चा नहीं होत रहेन और ओकरे सास ससुर ओका हमेशा परेशान करे रहेन, हमेशा ताना मेहना सुनावा करत रहेन। तो एक दिन ऊब के वो आइ गइन जंगल में, घर दुआर छोड़ के चली आइन, जंगल में बैठ के आपन रोवत रही। तो एक ही बूढ़ा माई, अवसान मैया बूढ़ा माई के रूप धइ के आइन और पूछे लगिन कि का बहिनी, तू काहे रोवत हो? कहिन, बूढ़ा माई, कुछ नाही, ऐसे रोवत है, तोहें का, तू जहाँ जात हो जा। कहिन, नाही बतावा। वो पीछे पड़ गई, नाही बतावा, का बात है, का दिक्कत है तोका, बतावा। तो कहिन, तू जान के का करबे करबू, का तू हमार दुख हर लेबू? कहिन, दुख तो ना हर लेब, लेकिन हमका बतावा तो आखिर बात का है, काहे तू इतना रोवत हो? तो कहिन, कुछ नहीं, हमार शादी के 10 साल होइ गया, हमें लड़िका बच्चा ना है, हमार आदमी जो है ना बाहर विदेश में कमाए चला गए हैं, और घर में सास ससुर जौन है हमेशा हमें सुनावा करत हैं, ताना मारत हैं कि बाझिन हो, तोहार वंश कैसे चले, तो लड़िका बच्चा ना आई यहाँ, खूब हमका परेशान करत हैं, कष्ट देत हैं। यही बिना रिस के मारा हम घर दुआर छोड़ के चली आए जंगल में। तो सोचत है का कइ लेई। तो फिर कहिन, तू परेशान जिन हुआ, जा अपने घरे, जैसे इतना दिन है वैसे कुछ दिन और जा, और जौन है आज के नौवें महीना तोहरे लड़िका होई, और जब तोहरे लड़िका होइ जाए तो दुरदुरिया चबवाई दू, बेफे दिना सात सुहागिन बुलाई लू, लाई चना गुड़ मंगाई के दुरदुरिया चबाई दू। तो कहिन, ठीक है बूढ़ा माई, हम जात ही। फिर वो गइन अपने घरे। तो ऐसे दिन बीतत बीतत 9 महीना पूर होइ गया, तो उनके लड़िका बच्चा होए भय, बेटवा भा सुंदर सा। तो बड़ी खुश भइन, सास सब खुश भइन, गाँव देस नेवते छट्ठी बरही खूब बढ़िया धूमधाम से करत गइन। तो ओकरे बाद जौन है, तो लड़िका अपन छट्ठी बरही कइ के मिठाई उठाई कुल गाँव देस में अपन बंटवावत गए, सब करत गए। ओकरे बाद दुरदुरिया चबवावे भूल गई। फिर इनके अचानक एक दाईं याद आए कि हमें दुरदुरिया चबावे के रहन, बूढ़ा माई कहे रही, कहिन चला चबवाई देबे। फिर ऐसे 1 साल होइ गए, 2 साल होइ गए, तो पड़ोस में गिनी नेवता दिहिन, दुरदुरिया के उनका नेवता मिला, तो गइन वहाँ, तो बल्कि कहिन, अरे यार, हमहू के चबवावे के रहन, हम माने रहे, चला आगे पीछे हमहू के चबवाई देबे। ऐसे करत करत टाल दिहिन। फिर दिन बीता, लड़िका 5 साल के होइ गए, तबो नाय चबवाइन, भुलाए गइन एकदम कि हमें दुरदुरिया चबवावे के बा। फिर इनका लड़िका के तबीयत खराब होइ गई, बहुत इलाज करवाइन, ओका आराम ही न होत रहन। बहुत इलाज कराइन, अच्छे अच्छे डॉक्टर दिखाइन, लेकिन ओका आराम ही न होए, समझिन नाय पाइन का होइ गवा। हमार रोवे पीटे लागिन कि हमें लड़िका का होइ गवा। तो गाँव देस के मेहरारू, बूढ़ बुजुर्ग जौन रहिन, उ कहे लगिन, कहिन, दुलहिन, कोनो तू मनता उनता त नाय माने हो, जौन न पूर करे हो, या वजह से ऐसा होत है। तो कहिन, या तब उनके अचानक से याद आइ गई, अरे हाँ, हम तो दुरदुरिया का माने रहे, बेफे दुरदुरिया चबवावे के रहन, माने रहे कि लड़िका हमरे होए तो चबा, बूढ़ा माई कहे रही, हमरे कैसे, हमरे देखा दिमाग से उतरि गया, हम नाय चबवाए। तो उनके याद आए, तो अगले दिन बेफे पड़ा, गइन तुरंते जो है सात सुहागिन नेवत के आइन और दुरदुरिया चबवाइन। तो ओकरे बाद से उनका लड़िका धीरे धीरे ठिकाए लाग, और एकदम से ठीक होइ गया, ओकर सारा रोग दूर होइ गया, हँसी खुशी अपने परिवार के साथे रहे लगिन। हे अवसान माई, जैसे ओकर दुख दूर करो, वैसे सबका दुख दूर करो। जय अवसान मैया।